राधे राधे दोस्तों, हमरे उबड़ खाबड़ जिंदगी में आप सबके स्वागत है। दोस्तों, सुबह होइ चुकी रही, घाम खुल चुका रहा, पूरी दुनिया उठ चुकी रही, लेकिन हम लेटी रहेन। तब तक हमरे पांड़े का आवाज आई कि अब उठ जाओ, बहुत होइ चुका। फिर हम उठ के आपन मकसद पूरा करे लागेन। हमार मकसद रहा पूरे घर के काम धाम निपटाए के, मिष्टी का लंच बनाए के दे के, ओकरे बाद में हम आपन उनका स्कूल भेज देहेन। फिर ओकरे बाद में बाहर से एक आवाज आई कि "श्रद्धा, बाहर निकलो।" फिर मैं डर के मारे बाहर निकली और मैं देखी मेरे द्वार पे कोई फूल तोड़ ले गया रहा। फिर सारा फूल कोई तोड़ ले गया रहा। फिर हम जल्दी जल्दी डर के मारा पानी लायक भर के रखेन छीना मा कि ताकि पांड़े गुस्साए ना, चिड़िया जल्दी पानी आए पी लिए कि पांड़े जाने बहुत काम करत हिये। और फिर ओकरे बाद मा हम जैसे आए अंदर बैठेन, तब तक एक साउंड के आवाज आई। हमका लागत बारात विदा होत बा, हम कहेन, "लाओ जाई दौड़ के बारात विदा के।" आएन देखेन तो बड़कई बारात विदा होत रही। हाँ दोस्तों, काहे से कि बिसाती आवा रहा। फिर गाना बजते रहा, लेकिन हमरे अंदर नाचे वाला धुन तो सवारे रही। आए हम कमरा मा नाचे लागेन, और जैसे हम कमरा मा नाचे लागेन, पांडे जी सामने लेटा रहे, वह हमका देख के बिरावे लागे। फिर हम कहेन, "रुक जाओ।" फिर हम उन्हों का बिराए लेहेन।